के मेहररुअन के रे, केतना गोरहर गोरहर हई रे, केतना उज्जर उज्जर हई, का कुल लगावत होइहैं भला। हे बड़की जिज्जी, सही कहत हियो, केतनी सुन्नर सुन्नर हई। लेकिन बड़की जिज्जी, एन्हन कुल के मुड़वा में बरवा काहे नाई बाटे? फुरे कहत ही बड़की जिज्जी, केतनी सुन्नर सुन्नर हई, लेकिन एन्हन काहे ऐसे ठंडिया में खड़ी हई बहरवा? साड़ी वाड़ी खरीदे आए होइहैं, तब ई नाई लाव अंदरवा जाई, यहाँ कान का खड़ी होई के अगुअरत हई। अरे ललकी, दखिनहिया तो ना बहुत बउरही है। बेचारिन के मर्दे कहाँ हईन संघरिया? बेचारी कैसे चली जाए खरीदे, हैं? अब अइहैं उनके लोग के मर्द त कहिहैं तब जइहैं, लेकिन एन्हन बरवा काहे छिलाए हैं, हमरे इहे नाई समझ में आवत बाटे। हे बड़की जिज्जी, हम्मे तो लागत बाय ना, एन्हन के जैसे केहू मर वरि गए बाटे, तो यही मारे कुल बरवा छिलाए लिए ही, जैसे अपने सबके केहू मर वर जात है ना, तो मर्दवे बरवा छिलाए लिए थिन, तो लागत बा एन्हन के उहे रसम होई कि मेहररुए बरवा छिलाए लिए होइहैं। हाँ, हमारी जिज्जी सही बतिया कहत ही। आओ चली पूछा जाई कि केवन के मरि गे, काहे बरवा अपन अपन सब जनी छिलाए लिए ही। कुल्हिन का डिलवा बहुत लंबा लंबा बाटे। हे बहिनी हे, हे बहिनी, ई बताओ काहे मुड़वा क बरवा छिलाए लिहे हयू बहिनी? अरे दखिनहिया, एन्हन सुनत उनत नाहीं लागत बा, एन्हन बहिर वहिर ही का? हाँ बड़की जिज्जी, हमहू के लागत बा एन्हन जैसे कम सुनत ही। फुरई बतिया होई। जा हमारे जिज्जी, कम काव सुनत होइहैं, उन्हन अनसुन करत होइहैं, तोहार बतिया नाई सुनत होइहैं। तनी तेजे बोलो बड़की जिज्जी, के जाने सुनबे करे अब्बे। हे बहिनी, हे, हे ललकी साड़ी वाली, काहे मुड़वा क बरवा छिलाइ लिहे हयू बहिनी? ई तोहरे सब अबहिन यहीं खड़ी हयू, अंदरवा नाई गई सड़िया उड़िया पसंद करे। जाओ ना आसिबे नहीं कहे, हम तो सोचन खरीद उरीद भय होबू, चली अब घर के। हे चुलबुल के पापा, हैया देखा कुल मेहररुए बिना बार के हई हो, एन्हन बरवे छिलाए ढारे हई, आ लागत बा बेचारिन कुल बहिर हई, सुनते नाई हई, कब से ही एन्हन के गोहराइत बाटे। जाओ अनपढ़ गंवार भुच्चड़ी लोग, हद कई दिहु। ई बताओ, वन्हन बरवा छिलाए नाई हईन, वन्हन हुए पुतला, ई दुकानदारवे कुल शो पीस के लिए लगाए हईन। जाओ बैल लोग जाओ, इहे कहा बा तोहरेन का कहूँ लइके निकरे लायक नाई बा, नाई तोहरे सब मार के बेइज्जती हमार कइ ढरबू। इहे कहिया कि बनवारी मेहरारू हुआ। आ, पुतला हुआ, वो बा परे जाई का, भवानी परे जाई का, इहे किया के टिटिरिम्मा। हे, हैजा माई पर हंगा ले जायन है। हैं? एक एक ठो बवाली दुकानदारवे रचे रहथिन। ऐसे नीक सड़िए वैसे लगाए ना दिए, जे ना जाने ते अचंभम होई जाए। अब तोहरे ही जब गंवार अइहैं ना, तो वनही चाहे अचंभम होई जइहैं। चुलबुल के पापा, बहुत होई गए। तू जहे रहत हो, तहे हमार बेइज्जती कराए रहत हो। हैं? अरे कहियो बाहरे निकारे हो, घुमाए हो, टहराए हो, तब तो कौनो चीज जानी समझी कि हाँ का बोलत है, ई चीज ई हुआ। हैं? बारहो बरिस होए जात है, कहूँ नाई लइके डोलत हो। आ अपना आयो साड़ी खरीदे, तो अपना चला गए होटल पे चाय पिए, हमरन से कहो जाओ दुकान पे साड़ी देखो, ई नाई कि चल के साड़ी खरीदवाए दे, मोल भाव लेवाए दे। हैं? बहुत तोरे ऊपर गुस्सा लाग बा, बहुत। हमें का पता उ पुतला हुआ। आ चुपाई मारे रहो बड़की जिज्जी, उ बड़े जने हुए, हरदम कोरिये कसर हियरे ले तुमसे लड़े का। चलो, चलो, आओ चली साड़ी खरीदा जाए, इनके मुँहे ना लागो, नाई बा पता लागी सड़ियो ना खरीदे दीहैं। हाँ बड़की जिज्जी, चलो, बड़े हो जने बहुत है हो, ई नाई कि हमरन का अंदर बैठाए दिए, तब कहूँ जाई आई तो जुरते तोहरे चाहवे कमल लाग गए। या वही लायक ना होता तो हम ऐसे न बोलित, राम जाने हमरे यस की बात कि हम तोहरे साथे बाजार गुसर करित है। पतोहे खातिर साड़ी ना खरीदे को, तो ई बंदा घुसकुतिन घर छोड़ के। अरे कब्बो ना हमें बर बाजार कराइन और ना करइहैं। पतोहे साड़ी ना खरीदे को तो का करे हमें लइके अउतिन। अब जाओ सब जनी, दिमाग ना चाटो हमार, जाओ, जाओ साड़ी खरीदो। हाँ, हाँ, खरीदब काहे नहीं? पतोहिया खरती खरीदे के बा त काबो काहे नहीं? जाओ, जाओ, खरीद लियो। जाई के हमहू 2000 के साड़ी खरीदब अपना खरती। हाँ, हाँ, बिल्टिया तो लइले है, लाए हुई बिल्टी तो खरीद लियो। हमरे पैसा कौड़ी बा नाई, पहिले बताए दीत बाटे। देखो भैया बाबू लोग, देखो, इनका हमरे खरती हरदम इनका जरा सुलगा रहत है। ई मर्दे से हम बहुत तंग आइ गएन, बहुत तंग आइ गएन। 2-2 साल होई जात है, एक ठो लुगरी नाई लइके दियत है। हमार भाई बाप ना लइके दई दिए, तो जान लियो कि पहिरी ना साड़ी कपड़ा। लेकिन अब का करी, हम बहुत बर्दाश्त करीत बा। चलो खैर, कौनो बात नाई, चल के पतोहिया खरती लइ लेई, तब बाद में अपने खरती लियब, इनसे हनाई। अच्छा तो हे भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग गए होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहो और हमार पूरा वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।